का करतिया? काज करत ही। कहाँ करतिया? लइके कैंची बैठी या, कहतिया काज करत ही। तगवाई चुक गरा। इनके सहूर ना है ना, इनके इतना टैलेंट ना है ना। हाँ, बुखार धरे बा, तो का सिलाई सिलाई पड़ी या तो सब। या देखा भैया, सब अपने अपने मस्त हाँ। उधर देखा लड़कियों, हे किताब ना फार आई। काहे किताब पढ़ा सीधे बैठ के, का पढ़त यहाँ? पढ़त ना, लिखाई ना पावत है। तोका ज्यादा आवत है, लिख जल्दी। लिखा, पढ़ पढ़ लिखा। हे रे, यो। का बा, ठीक से ना बोल पावत, इतनी बड़ी होई गया, तोरे दमरी सहूर ना है ना। हमरे खाए के सहूर आए बस। दिन भरे में एक दान। हाँ। हम ता दुश्मन हई। वो कैंचिया का बेकार करतिया, खुचुर खुचुर काटतिया। अबे ता मरवे उड़ाई दे वैसे। भाग। लग गया? अरे राम हो। क्या फूट गया? पागल हो, हाँ, सोचत यह देखी ना, दुनिया इतनी बड़ी है ना, देखब तो कैसे काम चले। सीखे रहा जल्दी जल्दी। कैसे काजवा करे यह देखी। या, उल्टा है। काज करे ना आवत है, वही में पता ना कहाँ समझिन ना पावत यहाँ। आवत काज करे चला। बड़ा आया। अबे सीखा तही पहिल पहिल दिन। हे भैया, रुका, आवत है छोटू, तू का करता है? देखत है हमरे भैया सब अपने अपने काम में व्यस्त हैं। इधर पढ़ाई होता है, उधर में सिलाई सिखती हैं। ये आगे ने भैया गाड़ी चलावत हैं। चलाओ, का करता भैया? ए भैया, ए छोटू, हैं? के? का? हाँ, तू है? या। हाँ। टाटा कैला, भैया से टाटा कैला, कह दा नेक्स्ट वीडियो में मिला। टाटा। कह दा बाय बाय, जा अपने घरे। टाटा कर, मैं मारबे कर। कह दा भैया, कह दा भाई लाइक करा, कर। का?